पतोहिया, ये पतोहिया, पतोहिया। ए भाभी, भाभी, भाभी हो। अरे पतोहिया। अब का होई? ई तो माई धी आइ गई। का करी ददई? हाय रे ददई, दोनों जनी गई 3 दिन कत्ती तो कैसे चली आई आज? अरे कहाँ हिउ? नाहीं खोलत हिउ। आइत है, आइत है। का भाई, का बात है, काहे नाहीं जल्दी खोलत रहू? ओहो, ई तो भुइयां बहुत धुरियान है, लागत है झड़ियो उड़ियो नाहीं परा है आज। का भाभी, यहाँ झाड़ू वाड़ू नाहीं लगाए रहू का? उ का है ना? अरे का उ का है ना? सबेरवे 5 बजे हमहू हमार बिटिया चली गएन है उठि के, और 7 बजत है आयन है जोन। अब भिनहवे से लइके अब सझवा भरेन तू टाइम नाहीं पायो कि झाड़ू पोछा कइ लिहे होती। उ का है ना सासू अम्मा कि हमारे बहुत जोर से मुड़वा पिराए लाग रहा, जान पड़त रहा जैसे तबीयत खराब होइ गया तो हईरासा के गोली खाइ के लेट गया रहन। ए अम्मा, तब तो पक्का है भाभी आम टारे नाहीं हुइहैं जो छत पर काट के फैलाए रहू तू। और आज दुई लहरा दो बाबा बरसियो दिहे रहे। हाँ हो, हाँ रे ददई, हाँ, छता पे तो हम आज गइबे नाहीं किहन। बताओ, तुहें मालूम होए के चाही कि कितना मेहनत लागत है अचार खटाई डारे बनावे में। आजकल का पतोह अचार खटाई डारे कहब तो कहिहैं हम नाहीं सीखे ही अपने नैहरे। और जो सास बेचारो डरबो करें, छिले काटे, इतना मेहनत करें, तो ओकर टारबो ना करो। जान नाहीं पाए रहन, सबेरे में आप 5 बजे डारी आ रहू ना, तब और का, सबेरे में हम डारी आ रहन कि बढ़िया साफ मौसम बा और झुराई दिन भर। और हम का जानी कि तू पानी बहु खाए आई तो तू टर ही नाहीं जाबू। तब कान के बचक्के में घेर के बरस दीन, हमार तबीयत ठीक नाहीं रहत, लेट गया, नाहीं जान पाएन। जाई तो टारित, हाँ तुहें बताए के बरसी कि आओ टारो। कहो भाभी, मने बर्तन नाहीं माजा है, गए ना प्रकृति गिलासा लेवे तो देखी तो कि वैसे कुल जुठाए बर्तन धरा है। हाँ, का है कि, कहाँ रहती हैं? हम जानी कि अभी आप लोग 3 दिन बाद आइबू, कह रहे हो 3 दिन बाद आइबा। तो तबीयत नाहीं ठीक रहा तो लेट गया, नाहीं माजे धोए हुए। मने जहाँ गए रहन उनके किहाँ रुके कोनो व्यवस्था नाहीं रहा, तो 3 दिन रुक जाई हम? उनके किहाँ रात रुके कोनो व्यवस्था नाहीं रहा, नाते सबेरे गवा संझा के हम लोग चल दिहन, देखन कि कोनो व्यवस्था नाहीं, के रुके 3 दिन। यही नाते तो पड़े रह गए। हमें लागत है भाभी ना कि आप सबेरे 5 बजे से लेकर 7 बजे तक खानो नाहीं बना के खाए हुए। अरे आराम करत रही, कहीं आराम, अब ऐसा आराम कहाँ करें मिली? हाँ, हेलो। हाँ, पहुँच गए हो जहाँ गए रहे हो? हाँ, जहाँ गए रहन, वहाँ से हम आए गए, हियाँ नैहरे आए गए अम्मा लगे। और गए रहन, लेकिन उनके किहाँ रात वात रुके कोनो व्यवस्था नाहीं रहा, तो हमहू अम्मा अपन सनकी मनकी किहन और निकल आए। देखी थे कि जे जे गए ते ते सब भागत है, तो हम लोग का रात रुकी जबरदस्ती, जब कोनो व्यवस्था नाहीं रहा। नाहीं, नाहीं, ठीक किहू तब। तब ऐसन करो ना कि तब निकल आओ, चली आओ घर ही। हम ये चौराहा को रहियो है, बैठा ले चली तुहाँ। तो काहे परेशान हो, तो अपना जाओ घरे ना, हम आ जाब पैदल, आ जाब, कहाँ कितना दूर है घर? कौन सा हमार बियाह गौन बहुत दूर है भा है, एक सड़क ना है तुरंत है। देखा तो अम्मा रोज पहुंची रहत ही, पर बाजार करे जात ही, वैसे घुसुक लेती, मिल लेती हमसे। तो वह तो कही था, का और रुकू, रुकू, चली आओ, हरदम तहार अम्मा देखो मिला अइबे करेली तुमसे। हाँ, हाँ, ठीक है, तो अब हम निकल ली था ना, तू जा, अब हम आ जाबे। हे अम्मा, उनका फोन आया रहा और कहा था कि जब वहाँ नाहीं रुकी, जहाँ गए रही रिश्तेदारिया, तो आओ घर ही चली आओ। तो जाए हम साड़ी वाड़ी बदल ली, ऐसे सलवार सूट में का हो जाए रास्ता में। तब जाओ बहनी, जाओ जल्दी बदल लो। बच्ची रुको, आज बनाए दी खाए वाले, तब जाओ। नहीं भाभी, खाबो अब तो लेट होई। अब हउआ यस ताकौ ना खड़ी होइके, जाके बर्तन धोई लो, दू ठो रोटी तरकारी बनाई दो, खा ली, भूखा नहीं है। ठीक है अम्मा, जाइत है, जाइत है, झट से कर ली था। अम्मा, हम तैयार होइगे ना, जात है। चलो तो बहनी ना, बिहान वही ओर बाजारी का, तब आए तोहरे घर भेटाए। मने देखत हो कितनी काली बा, आज दाव पाई गए और सूतीस दिना भर कि नहीं। और हम रही था तुम्हारे डर के बड़े भिनवा उठ के झाड़ू पोछा खाना पानी, अरे कुल कुरमुन्नन कई देनी 12-1 बजे दोपहरे भर में। देखो अम्मा ना, और तुम भाभी बहुत ज्यादा परेशान ना किया हुआ करो, बहुत ज्यादा तू परेशानो तो करैलू, तो का करे आदमी, तनी भर आज दाव पाए तो अपन लेटा बैठा सूता आराम किहा। का उन्हें हम इतना परेशान करे रही थे, जौन कुछ बोली थे उनके नीके बजाए तो। हमार कहे मतलब तू नहीं समझू, हमार कहे मतलब एकदम समझते नहीं हो। हमार कहे मतलब है कि इतना ज्यादा पतोह परेशानो नहीं करे के चाही कि वो बेचारी दाव हेरे कि कब कहियो डोल जाए कि हम आराम कर ली। देखी घर खाली है तो अब इतना थकी रहती है, इतना काम, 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 इतना काम ले डालेलू ना कि उन्हें आराम करे तो फुर्सते नहीं मिलत। तो अपन दाव देख के उन्हों सूती बैठी का करें कि आज कम से कम आराम कर ली। वो तो सोचे नहीं कि 3 दिन नहीं क्यों आई, अपन आराम करब। जब सास वास परेशान करे, पतोह बेचारी नहीं से करेंगी। ये बहनी, तुहू बहुत उनका तरफेदारी करत हो। हम अम्मा तरफेदारी नहीं करी थे, हम जौन कही थे तौन सही कही थे। अच्छा, आओ तनी भर गले मिल ली जाई। हमार प्यारी अम्मा तो गुस्सो में और सुंदर लागा ले। अच्छा तो ठीक है, चलिए इतना अम्मा, अपन ख्याल रखो। ठीक है बहनी, बिहान वही तोहरे घर की ओर बाजारे आई बा, तब भेटा तुमसे। ठीक है अम्मा, तो इतना अम्मा मुहा ले वैसे बराबर आवा करे ले हमसे मिले। जा बहनी। सासू अम्मा, होई गए भिंडी तरकारी और रोटी बना दी हम। बना दी तो चलो आई था, निकालो। ठीक है, आवा जाए। इतना टाइट ना राखी तो खाना ना मिले। जाई था अपने बिटिया से मिला बचक के आज, बतैबो नहीं कि बहनी आ जाए आई था। हाँ, नहीं तो। ये हुआ नचेरे बिटिया के बियाह करे के फायदा। जब मन करे तब मिल लिया करी था राही में से लपक के। अब हमार बिटिया चक्के में देखी तो खुश हो जाई, सोचत रही कि अम्मा बिहान आई है बाजार करे। बहिनी, अरे अम्मा, तो कहत रही अम्मा बिहान आई बाजार हुए ही वर। बजरिया करे होती तब भेटाती हूँ। काहे? बजरिया करे आई तब भेटाई, बस नहीं भेटा सकी था, बहुत मुँह लागत रहा, चल दिहन। कहाँ के पर पे तार बियाह करे आई? क्या ना पाई? निकल मम्मा चली आई, बहुत अच्छा लाग सही है चक्के में देख कर। हम बड़ी भागदार है नच्चे रे, हमार अम्मा बियाह करे, बस जब मन करे मिले चली आवत। वैसे भी का करत रही बहिनी, इतने जून भर तार काम नहीं बरात। काम रोज ओराई जात है अम्मा, लेकिन आज काम ज्यादा बढ़ गया। ये कपड़ा धोत रहन। हाय रे बाप रे बाप, इतना कपड़ा तू धोइबू बहिनी? दद्दा रे दद्दा। नैहरे हम एको काम हुआ रहत रही बच्चा, हमरे लगे एको काम ना तुहा करे दियत रहन। और हियाँ तू इतना, इतना कुल लइका बैठती है। तब्बे तो हम हैरान हई, 12-1 बजे तक तहार काम नाई ओरात है। जब तक हमरे घरे रह्यू दादा, तहार चेहरा चमकत रहा, समय समय भी यही कला रे, चमकता चेहरा देख के लइका रे, उज्जर उज्जर, जैसे पियरान मेघा गोरहरान रह्यू। इनके घरे आ खटकिन होइ गई, देखा लायक नाई सकल रहि गई। बताओ, एतना कुल। और तोहरे बूढ़ा कहाँ ही? वो इन्हें नाई तू फींचो, वो धोवो बैठ के, कांड़ा लाग उनके हथवा में। हाथ नाई बटावे चाही पतोह के काम में, जो पतोह काम करे। अम्मा, हमरे बूढ़ा के ना कुछ कहो, बहुत सीधी इंसान ही वो। इतना सोझ मनई कैसे कुछ कह पावत है? दिन भर वैसा बेचारो नहा धो के राम राम जपई। 24 घंटा तोहरे जबानी भगवान ना होता कि नाव ले लियो। मने एतना कपड़वा देख के हम बौरान है, हम एतना काम नाई लेत रहन अपने बिटिया से। अब का भवा, वॉशिंग मशीनिया तोहरे बूढ़ा खराब होइ गया है, तब तो एतना कपड़ा इकट्ठा हुआ है, नाई तो वहीं धोए नाई लेल करत रहन। जब सही रहा था तो वहीं में धोए सफाई था, तो एतना कपड़ा नाई इकट्ठा हुए पावत। आ चल ना अम्मा, चल, तोर तो मूडे खराब होइ गया है, चल अंदर बैठा जाए, अब बाद में धोइबे। आओ, मने आखिर कोनो बेजा कही था का? बाप रे बाप, हम अपने बिटिया के बियाहे में वॉशिंग मशीन दिए रहन कि वही में कपड़ा धोई हो, खराब हो जात तो कोनो बनवाए नाई दिया था दलिद्दरवे। अरे अम्मा, ना उल्टा सीधा कहो कहो। आओ, अब खाना वाना खाई हो कि नाई खाई हो? अभी खाना वाना नाई खाए है अम्मा, सोचन फींच सफाई ली तब खाई। जा, अरे तुम्हें मरबे छुट्टी है, इतने इतने टाइम तक तू खाना नाई खाए रहती हो, झुराती हो इनके घरे आए के। वैसे भी बहिनी जाने रहो, काम वाम तनी पिछाड़ दिया करो, लेकिन खाए पिए ध्यान दिया करो, समझू? महतारी होई तहार। नाई देख के कुल मेर रह जात है। सौंकर में तुम्हें खवाए दियल करत रहन हम। जौने जून हम तुम्हें दोहरावे कत्ती चिल्लात रहन, तौने जून तक तू अभी खाए नाई हो। अरे अम्मा चुप रहो, चुप रहो, हमार सासू अम्मा आवत ही। हे, ई तो हमरे समधिन जी आई। समधिन जी प्रणाम। बैठो समधिन। अच्छा ई बताओ समधिन। हाँ समधिन बोला। अब बोले हम का बोली, का बोले के रह गए? मने बताओ, होतनी जून भर इतना टाइम घरे चढ़े आवत है, 1 बजत है दोपहरिया का। अभी तक कुल हमार बिटिया अनाज नाई मुँह मा डारे ही। और एक लादी नल पर दादा कपड़ा लिहे बैठी बा। मान ले हम बियाह वॉशिंग मशीन दियबे किहन, तो बिगड़ जा तो का बनवाओ ना तोहरे लोग? समधिन जी, वो का है ना कि दुइ रोज से बेटवा हमार दौड़ दौड़ जाए मिस्त्री बुलावे, मिस्त्री कहूँ चला गया है। और नाई तो जतो कुछ टूटत फाटत है तो जुरते बनवाई थे, पूछो चाहे अपने बिटिया बस कि नाई दुल्हन जुरते ना बनवाई थे। का जुरते बनवावत होबू, का नाई बनवावत होबू, आज रंगे हाथ देखे, नहीं तो कहो नचेरे बिटिया बियाह करे है कि जाल करी थे, नाही तो घूम परी थे। मने देखत हियो खटकिन लागत बा, देखा लायक नाई भई। इतनी बड़ मनई सुंदर इमारत हमार बिटिया आवाज बिलानी बा। जान परत है कि चार लड़कियों का महतारी अभी कई दिन का एकर उम्र है, 22-23 साल का ही। यह तरीके से नाई पतोह राख जा जैसे राखत हो आप। अच्छा अम्मा चुप हो जाओ अब। सास हमार चुपाई मारे सुनत ही, खाली तोहरे बाती जवाब नाई देती। का दी है देवे लायक ही। अब समधिन जो नल के लगे कपड़ा है ओका जाए भाई उठाए लाओ और बनवा दो तब हमार बिटिया धोई धाई। अपने बिटिया होत तो बिटिया का हाल जनती हो, आने बिटिया कदर क्या का जाने। अभी तक हमार बिटिया बिना खाए परी ही। कहे के नाई चाही कि टाइम से खाई लियो। अच्छा रहे दो अम्मा, अब ना बोलो, हमरे सासू अम्मा भी नाई खाई ही सबेरे से, हमारे इंतजार करत रही। अब बेचारो खाई चक्कर में आए ही कहे कि चलो दुल्हन खावा जाए, और तू इतना बोल दियो कि वही कुल कहबे नहीं की। दुनिया के सास को देखी थी खाक लब से बैठे थी, पतोह नाई के गोरा तक के मानम। और इतनी नीच ही जो हम 1 बजे तक ना खाई, 12 बजे तक ना खाई तो नाई खाई ली। और वैसे भी अब तक हम खाई लेल करी थी, थोड़ो ना है कि हम 12-1 बजे तक खाबे ना करी। लेकिन हम बनावत रहे बेसन के सब्जी, तो बेसन के सब्जी में कितना देर लागत है तुम्हें पता है अम्मा? अब बेसन के सब्जी उब्जी तू ही बनावत ही, बेसन के सब्जी भय साग भय, ई कुल बूढ़े पुरनिया के काम हुए। सास वास बनाई दियल करती बैठ के साग वाग, चाहे बेसन के सब्जी उब्जी। अरे तनी भर कह दो तोहरे साथे काम में हाथ वाथ बटावा करना, टाड़ा वाला लाग जाई। काम वाम करिए तनी फुर्त रही है। अम्मा चुप हो जाओ, अपना बोलो। जानियो सास हमार बहुत नीक ही, हम कोनो भी काम करी थे तो थोड़ बहुत कराई लेनी, ऐसन बात ना है कि ना करौती। अभी देखो गई हैं, गेहूं पूरा बटोरी हैं, छत से लेके आई हैं, कल यहाँ धोए रही, अब ओका फटकियां बिचारी हैं। अच्छा कौन नई इस बात करत ही, कौन सास माई गेहूं फटका बिचारत ही? ससुइये ससुइये के कुल काम हो, पतोह के नाई। काहे वो कुल तू करा चाहत हो का? हैं? हमें तो लागत है तोहर मन लपकत है कि गेहूं धोए डारा करी, फटकी बिचारी। हम एक गिलास पानी लेके ना तुम्हें पिए दिए रहन नहीं है। हियाँ आई के नेबुआ घर गरत हूँ। ऐसा काम नाई चली, दमाद जी से कह दो, एक ठो नौकर राख लिया। जब एक लादी कपड़ा ई मेरे कुल काम करवावक बा। अच्छा अम्मा चुप हो जाओ, मने के नौकर तू है, ई बताओ कि तू भाभी का तीन नौकर राखे हो? भाभी का तुलना अपने से ना करो, वो अपने नैहरे शुरुए से काम करे ही, जब से पैदा भई उनका आदत पड़ा है। तुमसे हम एको काम नाई लिहे रहन, तो तू इतना थोड़ा ना कर पैबू। समधिन जी, चल जा आपको खाई लिया जाए। ए दुल्हन चलो निकाल दियो, खावा जा सब। हम खा का है समधिन, अबहिन तक हम बैठी नाई रही बिना खाए। अब हम जात है घरे, हमार घरे जाए टाइम होइ गया है। और भाई देखो ऐसा काम नाई चली समधिन, बिटिया हमार एक गिलास पानी लेके अपने हाथे नाई पिए रही और इतना काम ऐसे ना लियो। फिर से अपन दिमाग खराब करवावे चली आई हमार सासू अम्मा। अम्मा के हमरे आदत बहुत खराब है बाबू। जाई था हम, लेकिन आगे से भाई टाइम से हमरे बिटिया खाना वाना कह दियल करो और थोड़ बहुत कुछ आपो काम वाम कराओ, नहीं शरीर हो जाई लुंज। अगर स्वस्थ रहे खाए तो थोड़ बहुत भाई हाथ बटावा करो हमरे बिटिया के साथे। ये कोनो तरीका ना है, देह रोगा जाई। चली गई, चली ना, तो कितने देर तक तुहाँ सहा? जात हई हम, काल बाजारे जाब, तब ऐसे घूम पर थोड़ी देर। पानी वानी तो पी लो अम्मा। नहीं, हम पानी नहीं पिए, बिल्कुल नहीं पिए, हमार दिमाग खराब हो गया। मने बताओ, तोहरे सास के अकिल बुद्धि नहीं है। जाई था। का बताई, नकचेरे बियाह का हमरे अम्मा कह रही कि जब इनके मन पर आई तब ये चली आवे थी टहरे, घूम परती हैं। जो दवाई करावे चली गई हैं, तर तरकारी खरीदे चली गई हैं, जूता चप्पल सियावे चली गई हैं चौराहा पर, तो लपस यही होई गई हैं। ऊपर से इतनी सीधी सास हमार, जैसे भाभी का करेजा हरदम वहन नोचे रहती अपना, वैसे यहाँ सास को नोच लेनी आप। सासू अम्मा हमार नहीं घरे सुन लागत है, जहाँ नहीं तहाँ से अच्छे अच्छे आई हैं। बहिनी तोहरे बूढ़ा कहाँ है? आई गो अम्मा, आओ, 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 आओ। हाँ बहिनी, है फरियन तुहाँ कती लिहे आयन है। अरे जू जार दिया था, लड़के कुल तूरे खाए डारा था। हम कहें दादा हमार बिटिया पाई ना आई, बस चढ़ा तोहरे भैया से हिलवाए दिया। नीक करू अम्मा लई आयो, हम फंसाते रहन रोज अपने पेड़ के जामुन। हम कहें ना तोहरे भाभी के दवाइया आने जाई ही खा, तो ऐसे बिटिया फरे नहीं दे दिया। भाभी दवइया? अरे तो तोहरे भाभी पेट में लड़िका है, कबो उनका मूड़ पिराए लागत है, कबो पेट पिराए लागत है, कबो करिहाँव पिराए लागत है, तो उहे कुल दवाई लब से उठा खाए लियल करत ही। अब अंट संट उ कुल दवाई नुकसान नाई करी? बताए के डॉक्टर से लई आई कि प्रेग्नेंट ही। हो तो मने उहे कुल दवाई नाई खाए के चाही कि चाहे जौन पेन किलर उठा के खाए लो। प्रेग्नेंट बताई के दर्द का दवा लई आओ कम पावर का। तब जब जब मन कहे तब तब खाए ले जब कुछ पिराए। अपने मन के का करे, कहूँ मुड़वे पिराए तो दर्द के गोली एक ठो निकाल के खाए ले। तो एक रोज बहुत बोले ना, हाँ, लई जाके पत्ता दे दी, नाहीं तो कुछ लेनी देनी हो जाए तो हमार तहाँ और दूना खर्चा लग जाई। अब वैसे भी बहनी तहार बूढ़ा कहाँ नाई देखात। तो जा अम्मा, सास को हमरे फोन आता है। Hello, hello, hello. हाँ सासू अम्मा प्रणाम। अरे तो बहनी अपने बूढ़े फोनवा हमहू के दे दियो, घरे नाही का? तब से पूछी तो बतौते नहीं हो। अरे लाओ तनिक हमहू राम राम कैली। लियो सासू अम्मा, हमरे अम्मा से बात करो, फरियन नाही। अच्छा अच्छा, समधिन आई, दियो। हेलो अम्मा। हाँ हेलो समधिन। हाँ समधिन जी। राम राम समधिन जी। राम राम समधिन। अच्छा किहल गा चली आवा गा, सुन के बहुत खुशी भय। नाहीं तुम्हार पतोहिया अकेले रहत। वैसे भी कहाँ गए हो? पूछत रह गए तो बताई नहीं पाए हाली, जैसे फोन आए गए बिटिया हमार। घूमे टहरे आए गए है समधिन। नहीं नहीं, बहुत बढ़िया किहा गए। घूमो टहरो भाई, मने अब यस पतोह नाई मिली है कि घूमो टहरो उनके बल पे। हियाँ जेकर नई नवेली पतोह रहती, ते कहूँ नाई घूमे टहरे जाती। उल्टा कहे नी कि अभी जवानी है, जाओ अपने बेटवा पतोह कहानी टहर घूमी आओ कहूँ, हनीमून मनाए आओ कहूँ। अठू आप हुओ, समधिन आपका अकिल बुद्धि जरी है, बुढ़ौती में का टहरवासी लाग है। अरे नए नवेले जेकर उमर रहत एकर ई कुल हुए। अब बुढ़ौती में कहूँ बैठ कर राम राम जपे, घर रखावे, जवानी में हियाँ घूम टहर जात है, ना ते कहत मनई तीरथ बरत कुल कई लेत है जब पैरुख रहे तब। चले फिरे पैरुख रहे, दौड़े पैरुख रहे, टपर टपर अपन जवानी महिया पूरा कैले, बुढ़ौती में कहाँ केकरे जांगर लागी, कौन हौसला रहत घूमे टहरे। हियाँ जवान बेटवा पतोह घर में रहे और सास घूमे। हमें तो ई कुल नियम नाई निक लागत। अरे बुढ़ौती में घर रखाओ, नया नवेला बेटवा पतोह बाटा अपन इनके लोग टहर घूमी आवे, जहाँ जहाँ टहरे घूमे खोए। बुढ़ौती में कहाँ घुसुक पइहें क्यों? बुढ़ौती हुआ था घर रखाओ, घरे रहो जान बचा के। Hello, hello. अच्छा लाओ फोनवा दियो तो अम्मा। ये दादा, ये काहे तू फोनवा काट दिहू, काहे फोनवा छोड़ के काट दिहू? तब का करी? हाँ? गई हुआ जहाँ तहाँ अपन दिमाग खराब करत हर बात सुन के कि घूमे टहरा। मने यस जुआनी छाए तोहरे बूढ़ा के घूमे टहरे क उमर हुआ। यस नाय घूम टहर जात है जो घुमासी मन के लाग गए। ये कुल समय हुआ बेटवा पतोह कहा था मनई कि जा घूम टहर आओ। घूमे टहरे नाय गई, गई तीरथ करे। गाँव का औरतें जात रही तो हम कहन कि अम्मा आपो निकल जाओ, जा घूम टहर आओ। जात ही सब साथ है। तो पर जातो नाय रही, सासू अम्मा कहीं हम जाब नाय कहूँ तो हम कहन नाय चली जाओ, जाओ टहर आओ, आप हम घर देखब। तो उनके कौन गलती निकारत ही? एक तो वैसे घरे दिमाग खराब भय रहत। हियाँ आओ, तनी भर जीव आन करत, यहाँ और दिमाग खराब हो जात है। फरियन लेके तुहाँ कती चले लगे ना, तोहरे भौजी का करी, दौड़ के आई, एक झपट्टा मार के दुई मुठा निकाल ली। अरे तो का भाई, पेट में लड़का है, मन कहा होई खाए ली थोड़े। पेट में लड़का कहा थी कि चीखे चीखे पहले खजूरी निकाल ली, चीखे के बहाना मार दी ये खजूरी। तब तो अम्मा, हम्मा लागत है बहुत चट्टू आवत बा हमार भतीजा, अपने बुआ पर आ रही, चटुअर नाती आवत है तोहरे। और मने भाभी स्वास्थ्य अच्छा रहत है, सूते खा वन्हा खाली। अरे तो करे दो आराम, आरामो जरूरी है। हम तो सोचित है कि वहर जैसा स्नैचराई दिन, वैसा वहर फिर भाभी बड़ा काम पड़ जाई। ना हो महरिनिया गंवा वाली रख लो, बर्तन वर्तन माज जाल करी। तो और एक एक टेढ़ी मानी कारो। अब चली हम महनी लगा दी माजे कत्ती। हमरे पेट में लड़का रहा तो क्या कह देत रहा। तू रहो पेटे में और 3 बजे उठ के अब या खांची बर्तन हो चूल्ही बनल जरल जरल। और माजत रहन उसकी ना लेकर राखी लेकर। बूढ़ा हमरे तो नाई महरी लगाए दे रही। तब उहे जमाना अब नाई है। वहर बीच एकदम मने जान लो कि जान बचावे वाला दिन रहा था, आठवां नौवां जब लागत है। ई सब हम ना कह पाइबे, ना हमार बूढ़ा हमार व्यवस्था करे रही, ना हम करब। अब हम चली था बहिनी, खाए पी ली हो। और तनी अपने भौजैया का खाए पिए ज्यादा चाट रखा करो। वो तो दौड़ दौड़ हुआ जौने पानी तौने खाती। अब ये फरियन लाग धई दिहन, एको ठो मुँह मा नाई डारी। वो हती अब तक गबर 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 मुँहन का बंद नाई रहत। अब तक वो अधियाई देती। तो का अब खाती, खाए दो, खाए का तीना रोको, खाइए तब तो करिए। तो जाओ अपन धई उठाई लो, हम निकली। पानी वानी पी ले अम्मा। ये पनिया पियावल करी था का बिटिया के यहाँ? दुई परग में कहूँ पियास जाई था, छत से चढ़ी तो तहार ससुर के घर देखात है। अब एक रोज दू ठो साड़ी ब्लाउज दे गई सिए का, दर्जिया कहिया चौर हो। कहियो आने आए तो फिर घूम पर यार, ठीक है? अब के तब तक तहार बूढ़ हो आई यहाँ। हाँ, हाँ, आ जाइए तब तक। तो चली था ना बहिनी, अब खा पी लो, लेटो बैठो थोड़ी देर। आए के तई तुम्हें देख लिया करी था, बच्चा जीवान हो जात। अरे हाँ, जोहली जिए थे, तोहली देख ली था महतारी होई, मरी जावे तब ऐसे हंसाबू कि अम्मा हमरे से लपक परत रही रही हमें से। काहे नहीं हंसाब महतारी हो? तो जाई बहिनी। हाँ अम्मा, चलो तब जा। जा थई लपक जाई, जुड़े वही, तब फिर आए कोनो टाइम। अच्छा अम्मा नमस्ते, सुखी रहो बहिनी। अब अपने अम्मा के हम कितना समझाई, इन्हें का मालूम है कि हमरे समनवा कही देती हमरे सास को बुराई, तो हम तो जाने टोक वोक दी था। अब कहूँ जो कहियो हमरे वह खड़ा रही हैं, तब तो बड़ा लोभ हो जाए जो अम्मा ऐसे बुराई करी उनके महतारी। वो नाय बर्दाश्त करी अपने महतारी बुराई। हमें अपने अम्मा के समझाओ परी कि देखो कहियो अपने दमादे मुँह पे ना मुँह कहे लागे उनके अम्मा के बुराई। दुल्हिन हो, हम तो यह सोची था कि यह सड़िया लाओ बिटिया के यहाँ दे दी उठाई के। हाँ, हाँ, घर का साड़ी हो इतना कुल बटोरे रहन, हर से पाए रहन, अब क्या जा खरीदे? एक एक साड़ी वहाँ अपने सबका दे नहीं है, जे उनका नाम बात है। नहीं सासू अम्मा, हम ऐसा नहीं होई दिया। मने ई कान कब का साड़ी बटोर बटोर धरे हियो, और ये हमरे नंदी के यहाँ भेजवाई, एक नंदी हमरे ही। ई सब काम नहीं हो, ठीक है। जो ऑनलाइन साड़ी आवत ही ट्रेंडिंग में 800 900 का, अरे बहुत सस्ता दियो, 100 को, तो 800 900 का दे दियो। और ई कान कोने जमाना के साड़ी कुल हुए 200 200 400 वाला। अरे दुल्हनिया का करे फालतू खर्चा बढ़ाई, तमाम जुटिया अपन यहाँ पे लेके एक बिटिया पकड़ाई दी। नहीं, ऐसन कोनो नहीं है। हम जात हई 900 900 का साड़ी ले आई 10-12 ठो मार्केट से, और महंगी साड़ी नंद के उनके सास को, अरे बिट्टी, कब आई तहार सास? लियो उहे समधिन आई। आवल जा समधिन जी, आवल जा। आओ अम्मा, बैठो। अरे का बताई, गए रहन ब्लौजिया आने, अभी सीले नाई है, तो हम कहेन अब छुच्छे हाथे जब लौटी थे घर तो लाई से बिटिया के यहाँ होइ ली, देखी उनका सास माई कि नाई। इतने में देखी था आई गए हुआ आप। और बहिनी, तू नाई फोन ओन करके बतायो कि हमार बूढ़ा आई? हाँ, हाँ, बताई तो अम्मा ना, वो का है कि ये हमरे नंदी के बेटवा भा है, इहो खुशखबरी तुम्हें देवे रहन। तो वो जब फोनवा करी तो वही में वो बताई कि सासू अम्मा आई गई तीरथवा कहीं पे। तो यस कस फंसी गई कि नाई बतायो। अब फंसे की है हुआ, सासू अम्मा आई रतिया में तो अपने उनके सेवा पाती में लपटियाई गए, ओकरे बाद भी नहीं फिर अपन जानो बिहान उन्हें जाए का, काजर वाजर लगवाई है। तो वह जात है तो अम्मा कहीं अपन हिम साड़ी वाड़ी धरे है, दई दियो, अपन दई दी है पौनी पर जेका मन कही, जेका आने वाने रही है। और लड़िको के एक सेट कपड़ा उपड़ा। बाप रे बाप, तो इतना साड़ी का हुई, इतना कवन जरूरी है भौकाल देखाओ बिटिया के यहाँ? अरे कहो समधिन, मने बौरानी है यू, जान परत है जैसे साड़ी वाड़ी दुकान खोले हो। कवन जरूरी है इतना साड़ी वाड़ी देवे का? अरे अट्ठू अपने बिटिया के दई दियो, अट्ठू समधिन का दे दो, बात खत्म। ई नवा नवा रीति निकारत ही, मान लिया अभी पहिलौठी बेटवा भा है, और कहो फिर दोबारा होइगा तो ऐसे 12-12 ठू साड़ी देबू हरदम। अरे वतने करो जितना चले। तुहे लागत है समधिन अपन बिटिया खाली देखात ही, पतोहियो के बारे में सोचे के चाही। काल का हमरे बिटिया के लड़का बच्चा होई तो कुछ धन दौलत अपने नाती पोता कत्ती राखो। हम कह दिहे ना, हम पहले कह दिहे ना सासू अम्मा से कि कुल साड़ी हम नाई देवे दिया, हम महंगी साड़ी लेके आई। 12 साड़ी काम है, 12 साड़ी और सुतार जाई, ई 300-300, 400-400 वाला नाई जाई। और हमरे नंदी का और नंदी के सास का महंगी साड़ी जाई। और रही बात सासू अम्मा का, कौनो गलती नाई है, वो तो बेचारो वैसे ही कुल देवे कहत रही, पहुँचता नहीं गेर में लेवे लागल। रह दे दुल्हन, रह दो, सड़िया ये राखो, हमार कहना है मानो, और ना हो तो जितना नवा साड़ी में खर्चा करबू, उतने में एक ठो लड़कवा का गोड़े का पैजनी ले लिहो, हाथे का कड़ा, सोना वोना तो दे ना मिली, चानी ले लिहो। हाय रे दादा, बाप रे बाप, कहो समधिन मने तू बौराई गयू। अबहीं तहार सास उड़े वाली हुआ, भौकल में बाउर ही। बताओ, आजकल चानी इतना महंग है, जौन हमरे लोग के जमाना में सोना रहा, तौन अब चानी आसमान छुअत है। अहो देखो, जाथी चानी के पायल और गोड़े का कड़ा देवा। बेटवा भैं कौन जरूरी है पायल? पायल का, पैजनी दई जाई छम छम चले वाला, हाथ कड़ा दई जाई घुघरू लागल। इतना ना करी तो अपन नाक कटाई। कहो समधिन भाई, ई तरीका कोनो सही नाई। अब बताओ, इतना महंग चानी है, कौन जरूरी रहा? कपड़ा लत्ता देते रहो, और हम ना समझ पाए थे डील डील का कपड़ा देवे कौन जरूरत है। अरे, एक ठो नंद के चला जाता, एक ठो सास के चला जाती, 12-12 साड़ी। का ई सड़िया फ्री में है, जौन एक गड्डी धरा है, एहमा नाई पैसा लाग है? अच्छा, हम आप चुप हो जाओ, तू बहुत हो जाता है। इतनी सीधी हमार सास हुई, जौने पावत हो, तौने तू उन्हें बोले लागत हो हरदम। ये उठ के घुसुक के चली नहीं। इतना कहे, इतना सुने तो का पाई जात हो? अरे, तो आखिर हम का उन्हें गलत कह दिहन? हाँ, उन्हें अपन बिटिया देखा थी। बूढ़े जो अपन ना इतना सोचे के चाही, चानी देवे जाती, आजकल के चानी सोना दे पावत बा कहूँ। और दुई साड़ी के कहे, 12-12 साड़ी लेके बैठी रही। अरे, तू भोली भाली हो बच्चा, सीधी बाटे, तू समझ ना पावत हो। तोहरे सास बड़े दूर के चली ही। ऐसन हम माना, भगवान के लिए अब तू हमरे घरे अइबे ना करो। आए के तू खाली आग लगावे लू। अब इतनी सीधी सोझवा सास, तू सोचत बाटू कि जैसे तू है वैसे हमार सास हमारे सथवा करे लागे। का हम तू सुख से ना रह देबू? हमरे घर परिवार में इतना अच्छा सब बाटे, हमार नंदी खूब सीधी, हमार हस्बैंड सीधा, हमार सास सीधी। तू जैसे घरे भाभी करेजा नोचे रहती वैसे तू सबका जानत हूँ। चली जाओ अम्मा, भगवान के लिए अब अइबे ना करो कबो। तू अम्मा एकदम हमार घर बिगाड़ के धई दे बाटे। तू हमें सुख से रहे ना देबू। अरे तू तो हमें का शख्स हो कि जो तो तू यहाँ डोली आवत होबू तो वहाँ भाभी चैन से दुई नींद मार लियत होइहैं। सुकून हो जात होई थोड़े देर के लिए उनके दिल का। यह मेर का अम्मा, ई मेर का रूप ना अख्तियार कइलो तू। यानी कि पतोह मनावे कि ससुइया डोल जात तो नीक रहा। जैसे तहार पतोह तुसे कचानी बा घरे, ऐसे कुल तू करत होबू तो अपन मनावत होइहैं कि कहूँ डोल जाती तो नीक रहा। तू यहाँ डोल के चली आवल करत हो ना तो उन्हें राहत हो जात होई थोड़े देर। ऐसा ना करो कि मनई भार लागे लागो, हुआँ रहो तो भाभी भार लागो, हियाँ आओ तो यहाँ मनई इनका भार लागो। अच्छा बच्चा, बहुत बढ़िया किहू, बहुत बेकार तुम्हारा लागत महतारी जौन कहा थी नहीं। अरे नीके बजाय कही था, जहिया मरी जाओ ना तहिया याद करबू महतारी हमार कितना ख्याल रखत रही। कौनो जरूरी नहीं है मेरे का ख्याल रखे। इतनी सीधी सास हुआ, जब होता तब घंटा सुनने बजाए जाती, उन्हें हरदम जलील करत हूँ। तू ही सिखेबू तब हमार घर चली, मने जैसे बेचारो बैठी है तैसे कही है कि पतोहिया नया साड़ी लइबे, खर्चा बढ़ जाई, रह दियो, ये कुल दे दी थी अपने बिटिया के। कौन सास अपने बिटिया के बारे में इतना सोची? वो तो पुराने साड़ी देव तैयार रही, हम ही कहना नहीं, नहीं, नया दे जाई। उनका सोना देव का औकात ना है, लेकिन चानी ना लेती। और तू ही मलकिन बने कोशिश करती हुआ, जा भाभी मलकिन बनो, भाभी का तुहार बहुत जरूरत है, हमारा है तुहार जरूरत है। और सुधर के रहो अम्मा ना, तनी भाभी के शौक पूरा हो जा सुतार सास पर। अम्मा हम तोहरे आगे हाथ जोड़ी थे, भगवान के लिए अब सुधर जाओ तू, हमरे घरे आए बंद कर दे। यह मेरे कम्मा करो ना आओ चाहे ना आओ, ठीक है। और अम्मा हमें माफ कर दियो, हम तुम्हें इतना बोला ना चाहत रहे लेकिन तू मजबूर कर दियो अम्मा। कहानी तो खत्म होइ गया, कैसन लाग कमेंट में जरूर बतावा जाए। बहुत बढ़िया बढ़िया पारिवारिक कहानी लेके आवत है जौन अपने रियल जिंदगी से जुड़ा है। केहू ना केहू के जिंदगी में घटना जरूर घटत है जौने पर हमरे लोग बनाई थे वीडियो। हाँ, केहू ना केहू के ऊपर जरूर ई कुल मेर बीता रहत है। और यह शायद तो आप लोग बहुत खुश होत होबो रंग बिरंगा साड़ी हमरे लोग के देख के। ऐप में घूंघट ऊंघट के कुल के ऑप्शन दे दीस, अभी तक कुल कपड़ा के कोनो ऑप्शन देते ही नहीं रहा। हाँ, यो अभी दखिनाहा छुच्छे ही। ओन्ने ना अभी मिला है। अब जैसे जैसे सुविधा दई जात है वैसे वैसे काम कई जात है। अब बढ़िया बढ़िया साड़ी का ऑप्शन दे दीन तो अपन पहिनावत ओढ़ावत है सब जने, और जब ना दिए रहे तो वैसे आवा जात रहा। धीरे धीरे बदलाव हुआ था, हाथों पैर गोड़ कुल हिले लाग। हाँ, अब देखो हम तो बोली था तो हमार हाथ पैर कुल हिलत है। यह देखो खड़ी होके दिखाई दी था, यह देखा था सब है। अब देखो यह कितना नीक लागत है। अब सुस्त खाली खड़ी रहत है तो ना मजा आवत रहा। ये मोरी मैया, खड़ी होइके देखावे लागी, तो हमहू खड़ी होइके देखाइ देन कि हमरो हाथ गोड़ हिलत है, आ सबका बहुत मजा आवत है देखत यह कुल मेरवा का। पहिले में ऐसे होइ गए तो कितना नीक रहा। अब हमहू देखो घूंघट ऊंघट काढ़ी थनी, नीक रंग बिरंगा साड़ी मिल गए। के जाने एक आध साल बाद हमहू मिल जाना, के जाने जल्दी मिल जाए तो हमहू अपन ओढ़ बेढ़ के बढ़िया आइबा। वैसे हम मुड़ो पोढ़ा वाला तो बहुत दिन से हमरे मरहा के लोग मनाई रहा, तो उन्हों लोग का दई this YouTube. अब कहानी आप लोग का कैसे लागत है, अलग अलग टॉपिक पर बढ़िया बढ़िया बनत है। बस खाली आप लोग ही खुश रहो कि मने देखो जीजी कबो कबो सास बन जाती तो कितना नीक लागत ही, कबो बुआ बन के केहू के जाब, कबो दादी बन जाबे, ऐसे कुल बना करब जौन बनई है सब है। और हमहू कबो लड़की बनी थे, कबो पतोह बनी थे, कबो बुआ, कबो दीदी। लेकिन कलाकारी है तब तो बन जावा जात है नीक से, और एकदम मालूम होत है कि हाँ सही बन गई। अब आज के वीडियो में देखो जीजी हमार सास बनी रही, कितना नीक लाग कहानी स्टोरी, मजा आई गए। अब ऐसे कुछ ना कुछ हमरे लोग बनी बनी आई वो बढ़िया बढ़िया आप लोग कत्ती लइके। हाँ, तनिक ऐसे थोड़े देर देख के मन मनसाइन कर लिया जाए, मजा आ जात है, तनिक मूड फ्रेश हो जात है। अब बिहान अगली कहानी में अगले स्टाइल में आइबे, देखो के केकर काव बनी के आवत है, मजा लिहा जाई। कमेंट आवत रहा, कुछ बहिन जो लोग लिखत रही कि जुगुर छल्लक लई आओ, केहू कहे मुटुरक लई आओ, अभी जल्दी है मने। तो आप लोग का समझाई था कि अब वो स्टोरिया उन लोग का खतम होइ गा है। और बीचे बीचे में वैसा हम लावा करी था, जैसे ढेर दिन होइ जात है, हमरे लोग कुल का ख्याल रखी था, जानी थे कि आप लोग सबका मुहात है तो हंसाए लागत हो, तो हमरे लोग आपे के दिमाग से चल के वीडियो बनाई थे कि आप लोग का कुल मेरा नीक लागे, उन्हों लोग से बीचे बीचे में लाग मिलावा करी था। ई तो हइये है, बिचवा बिचवा मिलवावा करा जात है सबसे। अब अभी जल्दी है सबसे मिला रहा है आप लोग, अब थोड़े दिन हो मेरे का मजा लिया जाए। हे जीजी, अब चलो बाऊ, बिहान के कहानी का तैयारी करो। हाँ बाऊ, चलो, हमरे लोग के जिंदगी में कहाँ सुख है, एक कवर खाक फिर काम पर लाग जावा करा जात है। ऊपर से बना बनावा मिलबो नहीं करत, बना खाओ तब काम पर लागो, यही से मेहनत और पड़ जात है। बना बनावा मिल जाए तो हमरे लोग तमाम वीडियो बनाए डारी, लेकिन तो हर कमवा तो कुल देखत रहत है। चल अल्लाह, तब बिहान अगली कहानी मुलाकात होई, देखा जाए के केकर काऊ बन के आवत है, मजा आ जाई। और भूल चूक जौन कुछ गलती भय होई, क्षमा किया जाए वीडियो के अंदर, केहू के दिल का ठेस पहुंचावे वाला बात नाई कही जात, नीके बजाय बनत है। हाँ, जौन जेकरे जिंदगी में बीता रहत है ऊपर वही कुल पर। आओ चलो चली जीजी। हाँ चलो, खा पी के तनिक आराम कर लियो, तब फिर दूसर वीडियो बनाओ बिहान करती। तो चला जात है, बिहान के कहानी मिलब। हाँ बिहान मिलब फिर। नमस्कार, सब्बा खैर।